हमार मनसवा नहीं निकरा कि कमरवा से निकर के एक बार हमसे मुलाकात ही तब कर लिए। अब का करी, हम नैहरे में ठिकाने है, कहाँ का जाई आखिर हम? मनसवा हमार सोचत है मेहरिया तो दूसरी आई जाई दूसरी, लेकिन जौन है कि घर जमीन जायदाद थोड़े आई जाई। बैठा बैठा परा परा खाता जौन है जा काटा, यहाँ वही तरह का धोखेबाज निखरी गवा। देखी चली नैहरियन में ठिकाना है। सोचा रहे कौन है तो कम से कम हमार मनई तो हमारे साथे। मान लिया बूढ़ा घर से निकाल दिया हमारी सासू अम्मा, तो जाबे अपने मनई के लगे, कहूँ अपन सहरा विदेश चली जाबे, नहीं कहूँ अपन रहबे जाए लगे। लेकिन हमार मनसेधू धोखेबाज निखर गया, कमाई का डेरात है। हे मोटकी, ऐसा ना सोच मोटकी, रुक जा। हे जी, अब काहे हमरे पाछे पाछे लागी हो? आ चाहे जहाँ का जाई, चाहे गड़ही ताल में कूदी के मरी जाई, आ चाहे हम जहाँ का जाई, हमरे पाछे पाछे ना लागो। मतारी के सामने तो तुम्हें बोलती बंद हो गई, कमरवा से नहीं निखरियो कि एक बार हमसे मिल लियो। तारा तमाशा सब कोटरी में पहुड़े पहुड़े सुनत रहे हो। हे मोटकी, हम मजबूर हन, मजबूर। आ तोही सोचू ना, अगर हम तोहरे साथे गएन, अम्मा शरत रखी दीस कि अगर हम तोहरे साथे गएन, तो फिर जान लिहा, घर द्वार खेती पाती से सब बेदखल करी दई। अब बेदखल कर दई तो आगे जिंदगी कैसे चली, का खाबे फिरी? हाँ, जब इंसान न रही वह भले, हम चली जाई वह भले, लेकिन तुम्हारी खेती पाती और तुम्हारा घर द्वारा न छूटे। जाओ है जगड़ाओ जाओ, तुमका नहीं सोचे ना कि तुम धोखेबाज निखरी हो। हम जाइत है, जाइत चाहे जहाँ का जाई, हमरे पाछे पाछे न लागो। ए मोटकी, कहूँ का ना जाइस, अपने नैहरे का जाइस। कुछ दिन बाद ही मामला शांत होइ जाई, अम्मा के हम मनाई दनाई लियाबे, तब लिए अउबे तोही का आने। हम का आवा सहूर बतावे, हम चाहे जहाँ का जाई, तो इससे मतलब नहीं ना। हाय झगड़ाऊ सोचे ना, चला हमरे साथे साथे रही हैं, जहाँ जाबे हुआँ जइहें साथे साथे। का करी रे मोटकी, हमहू सोची 10-15 दिन ले रही अपने नैहरे, मामला शांत होइ जाई तो तोही का आने लउबे। और नहीं अबे ये बात बता कही मइहाँ, गरम में मामला मइहाँ गलत फैसला ले लिया तो सब खेती बाड़ी चली जाई हमरे हिस्से का जौन नाव है। अम्मा दियाबो ना करी हमका कुछ। हाँ, यह कही जाओ, रहो जाए, तो का कमाब, का खाब, खेती पाती ना रही तो। अरे मोरे मैया, हमार महतारी बाहर बिचारी बैठी अकेले। देखी तो जाए भला का कही महतारी से, समझ में नहीं आवत कुछ। अम्मा, हे अम्मा। का आए बच्चा? चीन्हा नहीं बिटिया, लागत कि हमार बिटिया का बोलवा आए। आँखिन से ती देखात कम। अरे अम्मा, तुम्हार बिटिया मोटकी। मोटकी, हमार बिटिया आइ गई, हमार बच्चा, हमार पुतवा। अरे अम्मा, अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा। हाँ? अरे मोरे बिटिया, बहुत दिन बाद आई बच्चा, काहे नहीं आते जल्दी जल्दी? तुम्हारी महतारी आँखी गड़वे टकटकी लगाए दुआरे बैठी रहत, कब का हमार बिटिया आवे, कब का हमार बिटिया आवे, कब देख लई। काहे, काहे, पाहुन आए हैं कि अकेले चली आयु? ए अम्मा, अकेले ना आवा, पाहुन नहीं आए तुम्हारे। काहे पाहुन नहीं आए बिटिया, पाहुन का लाया तू? का बताई अपनी महतारी से, ना बताऊ बने माँ, महतारी बेचारी परेशान हो जाए। बैठ जा बच्चा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, पानी नाश्ता मंगाई था पतोहिया से। हाँ अम्मा, पानी वानी मंगाई दिया, बहुत पियासा लागी, पैदर पैदर आवा। काहे बिटिया, पैदर काहे आई बच्चा? सासु किरावा भाड़ा नहीं दई के पठाइस कि घूमी आऊं कि पाहुन नहीं दीहिने? अरे 10, 20, 50 रुपया तो दिया का चाहत ना बिटिया। अरे घर में रह तू, काम धंधा कर तू, बहरवा कमाए थोड़े जातू है, तो सास का तुम्हारी दिया का चाहत है, पाहुन का दिया का चाहत है। हमारी पतवाह जाता हमहू दई थे बच्चा, ऐसे ना आवा करा पैदर पैदर, कौनो चले के उम्मीद है? का करी अम्मा, का बताई अपनी महतारी से, किरावा भाड़ा नहीं तो सबका उदई, या कऊ घर में रखा तो चाहत नहीं ना तना करे के बावजूद। अच्छा बैठ बिटिया, अबे पतोहिया से पानी मंगाई। पतोहिया, या पतोहिया, आइ गई मोटका हमारे जू का जहमाती। हाँ? भौजी नमस्ते। जब देखा जब मुँह उठाए उठाए चल दिया है। का है नमस्ते की नानी? हमारे लड़का बच्चा नहीं का तो तुम्हार सेवा करी हम? अरे पतोहिया, ई का आया बोला थी? हैं? आ एमा बिटिया एक दुई रोज का आई है, चली आई, अपन सेवा पानी कई दे, अपन चली जाई। हे भौजी, अब हम का बताई, रुके खातिर नहीं आन भौजी, बस हम कहेन अम्मा से मुलाकात कई ले, फिर वही के बाद चली जाबे। बैठ जा, अच्छा आई था लोटिया में पानी लेके। देख ली है अम्मा, भौजी कही भी तो बोलत है। आजकल कऊ चाहते नहीं कि मइके में बिटिया बहिनी आवे, भला एक दुई रोज रुकी लिया। हलिया पानी से गोड़ा वोड़ा धोई लिया। हाँ भौजी, ला गोड़ धो। ए भौजी, टेंशन ना लियो, रुकबै ना, बस अम्मा से मिलाया चली आन है। ठीक है, मिले आई रहा तब तक ठीक है, घंटा 2 घंटा मिल के हाली से लौटि जाओ। हमरे इतना बलबूत नहीं ना, कहा अपने आठ ठई लड़िका पाली पोसी, कहा तुम्हार पंचन का सेवा करी। एक जनी हुई तुमसे बड़ी वाली, हुई चली होती जब चाह जब मुँह उठाए के। अरे मनई घंटा 2 घंटा चलावे बहुत है, मनई अपने अपने लड़िकन बच्चन से भरवान है कि बहिनी बिटियन का द्याख है। हैं, नहीं तो साफ साफ कहि दिया ठीक है, ना कहा तो वही मइहाँ रगड़े रहा, सेवा करे रहा। बूढ़ा का मुँह बनाए चूनी चकराह से बैठी रहती, दुआर रखावा करती। और कौनो काम धंधा से तो बूढ़ा से मतलब है ही नहीं ना। बतावा भला, सोचा रहा है कि चलो ससुरे में नहीं ठिकाना, नैहरे में रुकी, लई जाए अपन 10, 15, 20 रोज अपन रुकी तो फिर अपन मन से अधिक फोन करबे कहूँ अपन लइके अपन रही। लेकिन बतावा भला, अब हमरे मुँह से निखरी आवा घंटे खाड़ का आयन, का करी, अब का करी तो करी हम। चल अब घंटा 2 घंटा बाद कहूँ का तो जाबे करब, अम्मा से ना बतउबे ना भौजी से कुछो। अरे मोरी मैया, आज तो जैसे तीन सुहुर सुहुर पिरात हवे, हमका तो लागत बहिनीवा का बलावे का परी का। का रे पतोहिया, कौनो दिक्कत विक्कत है का? हाँ सासू अम्मा, अब आठवाँ नौवाँ महीना लाग गवा, लागत जैसे सुहुर सुहुर पिरात है, कई तरह बहिनीवा का बोलाई लई का? अरे पतोहिया, बोलाइ लिए, हम नंगचियाए के डेट तोरी होए वाला डिलीवरी, बोलाइ लिए, छोटकी का होए वाला नंगचियाए के, आ दोनों जनी अपनी अपनी बहिनिन का बोलाइ लियो। वाह, माँ कही सासू अम्मा देखी भला बोलाई ले छोटकी बहिनीवा का। हेलो, हेलो, अरे मोरी मैया सासू अम्मा, हे सासू अम्मा। का रे छोटकी, तोरे पिराए लाग? हाँ सासू अम्मा, लागत है कि कहूँ कहूँ बुलावे का पारी। हमरे तो बहिनीवा नहीं ना, मंझली तो बहिनीवा है भला। और डॉक्टर ऑपरेशन का ना बोल दिए, हमरे तो यह टेंशन है, काहे से काम धंधा नहीं करा, सब तो हमारी जेठानी करती रही, काम धंधा करे रहा तो शरीर ती फुर्ती रहा था। अरे तो बहिनी, अब नैहरे मइहाँ महतारी वहतारी के बोलाई लिए, अपने नहीं भौजाई के बोलाई लिए। लिया भगवान, इकट्ठा डिलीवरी निपटी है दोनों ना कहे। अरे थोड़ा एक महीना आगे पीछे होइ जात है तो फिर। का कहत रे छोटकी, तोरी बहिनीवा आई रही? नहीं सासू अम्मा, हमार बहिनी कहत कि हमका पढ़ाई का हर्जा होई, हम ना आई पउबे दीदी। कहत कहू औरे का बोलाई लियो, अब का होई? कसा का निपटी दुई दुई डिलीवरी एक घर में, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। अउ का, जेठानी रहत रही त भला कर दियात रही, हम पंचा भले कुछ बोला करी त रहन। अब का होई? हे सासू अम्मा, हमरे तो बड़ी पीरा होए लागी। बोलवाई लियो हिये कहू कहिया, गाँव के दाई वाई का बोलवाई लियो हिये, होवाई दिए घर में, हॉस्पिटल हम ना जाबे। अरे बोलवाई तो लई तरिया, हमका तो टेंशन यहाँ सतावत कि घर मा क्या करी। हे सासू अम्मा, उके बाद में सोचा, पहिले बोलवाओ, डिलीवरी निपटवाई दिया पहिले। हे बच्चा, टेंशन ना लियो, हमारे यहाँ एक कुरिया रखी है, यही मइहाँ अपन तुम पौड़ा बैठा करो, हम अपन दुआरे खटिया डाल लियावा करब। अब रह लियो अपन जतने दिन तुमका मन होए जतने दिन, कौनो परेशानी नहीं ना। दोपहरी मइहाँ पूरा दिन तो हम चले जाई थे बच्चा अपन कथा भागवत करवावे। अब संझा का आई तो दुई रोटी हमरे खातिन बनाई लीन करे, दुई रोटी अपने खातिन बनाई लीन करियो। हाँ बाबा, तुम्हरे अब सहारा बचा हवे। चलो बच्चा, रोटी दाना बनाई लियो, हमहू जाई अपन जौन देखी आई जे कथा एक जने खिया कहाई का। ठीक है बाबा, जाओ तुम। सामान सट्टा सब यही कोठरिया में रखा, निकाल लियो। चलो बाबा तो चले गए, अब देखी बनाई ले रोटी दाना, यही ठे रहा करी बाबा कुटिया में, यही ठे बहार झार कई दिन करी, लकड़ी फाठा ले आवा करी। नैहर में नाही ठिकाना, बलम आवारा निखर गए। नैहर में नाही ठिकाना, बलम आवारा निखर गए। हाँ, सासु ताना मारी है, देवरानी ताना मारी है। सासु ताना मारी है, देवरानी ताना मारी है। ससुरे का अब नहीं जाना, बलम आवारा निखर गए। नैहर में नाही ठिकाना, बलम आवारा निखर गए। ला बैठे बैठे ऐठे रोटी बनाई ले। हे मोटकी, मोटकी हो। हाय रे मोरी मैया, मने आबै तक का तुम हमार पीछा ही करत हो? हाँ? कहाँ कहाँ तक का हम सोचन कतनी दूरी बस जाई त हमका ना नैहरिया वाले कबो जाने, ना कबो जाने ससुरिया वाले, लेकिन तुम हमका ढूंढी निकारियो। अरे मोटकी, उ सब छोड़, उ सब छोड़ मोटकी, बहुत बहुत परेशानी में आयन, अब बहुत मुसीबत में तोहिका पायन। का जानी कैसे कैसे पूछत पूछत फोटो दिखाए दिखाए, त मनई बताइन ऐसी रास्ता गई वैसी रास्ता गई, त तोहिका पायन, लेकिन बड़ी मुसीबत में हन रे पूरे घर वाले। अरे मोरी मैया, का होइगा? काहे का मुसीबत में यहाँ हवा सब जने? अरे अब कौन मुसीबती, हमरे रहे सबका मुसीबती रही ना। हम चली आएन तब तो सुकून में रहे के चाही सबका। अरे तो चली आई तबे तो ज्यादा ही मुसीबत होई गई। केहू घर मा करे वाला नहीं। आ दूनो तोरी देवरानिन के डिलीवरी है, डिलीवरी। वहाँ अम्मा आया वाया बोलाइस है नौनी कइहाँ। आ चलू, केहू करे वाला नहीं ना। काहे भाई, केहू करे वाला नहीं ना? तब तो कहिन ना हम अपनी बहिनी के बोलाई ले आवे, तो वहाँ कौनो जरूरत ही नहीं ना। हे मोटकी, ई सब लड़े का टेम नहीं ना, बस समझ गई है? लड़े का टेम नहीं, तोरे हाथ जोड़ित, पाँव जोड़ित है। उनकी दूनन की बहिनीवा, एक के तो हइये नहीं छोटकी की बहिनीवा, मंझली कहे तो वहाँ साफ जवाब दे दी, छोटकी नहीं, हरेस का नहीं आवा। तब हम ही नियन तोरे लगे चलू, नहीं तो घर मा के करी? अब अपने महतारी के तो हमरे जनता है, कुछ नहीं करी पावत काम धंधा, खाली मुँहे चलावे वही का आवत है। आ दुई दुई लड़िका घर मा होवा रहे, को करी फिरी? तुम्हार पंचन के भला हिम्मत ही कैसे पड़ी जात है? एक दई भगाई दियो, फिर बोलाई लियो। अरे चलो, हम तो चलबे करब, हमार घर परिवार आए, लेकिन एक बात जान लिहो, जैसन डिलीवरी निपट जाई, जैसन हम चली अउबे, हमका केहू रोके के कोशिश अब ना करियो। दोबारा हम घर में रह नहीं सकी, तो बस यही खातिर जाए रहन कि चलो घर दुआर आए, आ देवरानी आही, कौनो रिश्ता रहा हमारा। रिश्ता नहीं मोटकी, रिश्ता है, कौनो रिश्ता थोड़े टूटी गवा। आ तो हियाँ चली आई, बता नैहरे में रह लेती। नैहरे मइहाँ केहू राखे तो रह लई, हमार चलता है, भौजाइन का चलता नैहरे मइहाँ। चलो, डिलीवरी निपटवाए के चली अउबे, तुम्हरे साथे हम ना रहबे, जान लिहो। चलो जल्दी से, अपन कपड़ा लत्ता बैग तो लई लिए। नहीं, नहीं, बैग वैग हमका रहाई दियो। अब दो चार ठे धोती हुए रखी हमारे ससुरिया मइहाँ, चलो। डिलीवरी के एक महीने बाद। चलो ठीक सब जनी, अब डिलीवरी निपाटी दी ना, हमार काम होइगा, हमका जाए दियो। हे हमार जेठानी, हमका माफ कर दिया, माफ, माफ कर दिया, माफ, लेकिन तुम ना जाओ, तुम्हरे बगैर ना रही पाउबे हम पंचे। अतनी सेवा करे हम पंचे, इतना, इतना अपमान करे ना, इतना सही हो सब कुछ, लेकिन फिर भी चली आई हमरी पंचन के खातिर एक दई कहे मा। हाँ, हमारी बड़की जेठानी, रुकी जाओ, रुकी जाओ, रुकी जाओ, तुम्हरे बगैर अब ना रही पउबे। हे हमार बड़की जेठानी, माफ कर दियो। अबे तक का जत्ती गलती करेन, अपन छोटी बहिन समझ के माफ कर दियो हमका पंचन का। हे पतोहिया, हाथ जोड़ के माफी मांगी तो माफ कर दिया, लेकिन ना जा पतोहिया, ना जा ई घर से, ना जा पतोहिया, पतोहिया रे, ना जा। अरे नाही सासू अम्मा, माफी ना मांगो, ई भी हाथ ना जोड़ा हमरे सामने। तुम बड़ी आही, हम छोटी आही, मान लिया दुई बातें कही लिया तो का होइगा, लेकिन माफी ना मांगो। लेकिन हम ई घर में अब ना रुकबे सासू अम्मा, हमका जाए दियो, हम निर्बंसी निहन, हमका जाए दियो। आखिर ई कलंक तो ना मिटी पाई, भले हम ठीक हैं, तुम्हरी पंचन खातिन सेवा करें, लेकिन निर्बंसिन तो हइये हैं। हम नहीं चाहित कि हमरी वजह से कहूँ कुछ ई घर में तकलीफ हुए। अभागिनी हैं हम तो, अभागिनी। हे मोटकी, यही बीत ना कहा, अब तो देख तोहिसे सब कहू माफी मांगी ली ना, अब कहूँ जाए के जरूरत नहीं तोही का। नहीं जी, हम तो निर्बंसिनी हन, हमका जाए दियो, हमका जाए दियो। हम नहीं चाहित कि हमार मुँह देख के नान नान लड़िका जिए, मान लियो काल के कौनो बात हुए, बीमार आजार हुए तो हमरे ऊपर अपलोक आई। ए पतोहिया, ऐसी माँ बात सुन पहिले। ए पतोहिया, अब तोहिका केहू कुछ ना कही, केहू कुछ। आराम से रहू। हम दूसर बियाह करे कबो सोचब न जिंदगी में अपने बेटवा का, लेकिन ई घर छोड़ के ना जात है। तोहिन करे है तना एक महीना सेवा पानी जब से डिलीवरी भई है, नहीं किया करते। ए हमारी जेठानी, हमार लड़िका लई लियो गोद, लिखा पढ़ी के साथ लई लियो। आखिर दुई दुई लड़िका तो है हमारे, एक तुम लई लियो। निर्बंसिन आज के बाद तुमका कहू न कही, लई लियो। हाँ, हमार जेठानी चौंका ना, हम एकदम सही कहे ना। लियो, आज से लड़िका तुम्हरे नाव। लियो, अपने नाव लिखा पढ़ी करवाओ, यही घर में रहो। आज की बाद तुमका कहू निर्बंसिन नहीं कही सकत है। अच्छाई करे से अच्छाई का फल तो एक दिन मिलता है। ए पतोहिया बड़की, तो हमेशा अच्छा अच्छा करे, हम पंचे बुरा बुरा करेन, लेकिन देख तोरे अच्छाई का फल तो एक दिन अच्छा ही मिला है। भले तोरी कोखी नहीं भगवान भरिन, लेकिन तो देवरानी तोरी कोखी जरूर भर दिहिसी। अब स्वीकार करिहो कि ना स्वीकार करिहो जेठानी, कि खड़ी दिया काय करिहो? नहीं, नहीं, ले आबे काहे ना, हमार बच्चा मिली गए, हमार गोद सूनी भरी गए। ए जी देख लिया, पापा बनी गए तुम, पापा हम मम्मी। हाँ रे मोटकी। तो ये जेठानी जी, यही बात पर सोहर न गई है अपने लड़िका खातिन। हाँ जेठानी, अपने लड़िका खातिन तो एक सोहर सुनाई दियो। अरे बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भाई से तोर दादी रिसियाई गई, जाइके मनावा उनके तू लाल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल। बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। चला, अब तो बहुत बड़ा प्रोग्राम करवाउबे। हाँ, हमरे घरे दुई दुई नाती नातिनी आए हैं, हमरे बड़की बहुरिया के अब समझा लरिका होइगा। हाँ, तो अब जौन है ना भंडारा करवाउब, भंडारा। अब हमरी आँखी खोल दीन भगवान। अउ का सासू अम्मा, अब तो भंडारा करवाइन के परी तुमका। अब तो हमरी जेठानी के समझो लरिका होइगा, अब तो तुम्हार तीनी पतोहियन के लरिका होइगा, बहुत बड़ा भंडारा करवा, खुशखबरी अपने घर मा है। हे पतोहिया, लरिका पाए के ठीक लागी रहा तोही का? हे पतोहिया, हम पंचे मानित बहुत गलत करा, लेकिन गलत का प्रायश्चित छोटकी कर दिहिस, हमहूँ पंचे माफी मांगी लीना है। आँखी खुली गई तो ना होती ना, तो हमका पंचन का डिलीवरी निपाटे मइहाँ कौन हालत होते बताई नहीं सकित है। कसक सम्हारी दुई दुई डिलीवरी के बाद ही काम धंधा, लेकिन तो आया कि सब कुछ मैनेज कर लिहे, संभाल लिहे। चलो, हमारी अम्मा सुधरि गई, अब तो ना दूसर बियाह करइहै हमार। अरे नाही बेटवा, अब काहे का करउबे, अब ना करउबे बेटवा, हमार मोटकी पतोहिया ना हुए तो हमार घर ना संभारा संभारी जाए हम पंचन से। तो भैया बहिनी हो रे, आप लोगन का यह वीडियो कैसी लगी, कमेंट में अपन अपन राय जरूर दिहो। और काल वाली वीडियो के जौन भैया बहिनी हो रे कमेंट करिन ना, उनके सबके नाव लीन जा रहे हैं, तो आप लोग जरूर अपन अपन नाव देखत जाओ। काल वाली वीडियो में ये सबसे पहले कमेंट करे रही हमारी अंशु गिरी बहिनी, सबसे पहले फर्स्ट कमेंट करती हैं, तो लिखिन है, क्या बात है, कभी ऐसा भी होता है। हाँ बहिनी, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद और आपका कमेंट हम पिन कर दिया रहा है। अगला कमेंट है खुशी बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो, तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है आदर्श भैया की नाम से आईडी है, तो बहुत बहुत धन्यवाद आपका, लिखिन है बहुत अच्छा वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपका भैया। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी, लिखिन है बहुत ही सुंदर वीडियो है, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मंतसा बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अब बहिनी बहुत दिन बाद ही कमेंट आप लोग करे हुए हैं मंतसा बहिनी। अगला कमेंट करे रहे राम दरस चौहान भैया, लिखिन है वेरी वेरी नाइस, तो भैया आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रही हर्षिता बहिनी, लिखिन है very very nice video, heart वाली इमोजी दीन है, तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रही नैरती पांडे भैया, तो लिखिन है कि बहुत सुंदर वीडियो, नमस्ते। तो नमस्ते भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। अगला कमेंट रहा है लालू धुरिया नाम के आईडी से है, लिखिन है सही कहा आपने, सास माँ जैसी ही होती हैं, हार्ट वाली इमोजी दीन है बहिनी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, लिखिन है वेरी वेरी नाइस, अयोध्या से हैं बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद पूरी फैमिली का। अगला कमेंट है शिल्पी मिश्रा बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो दी, हार्ट वाली इमोजी दीन हमरी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी हमरी हैं, वो लिखिन है कि क्या बात है, सासू माँ अपनी बहू को इतना खुशी देने के लिए बहुत सुंदर वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है। तो मीनू सिंह बहिनी हमरी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है संजय कुमार भैया का, लिखिन है बहुत कम ऐसा होता है दीदी, आपने बहुत अच्छा वीडियो बनाया, आपके इस वीडियो को देखकर रोना आ गया। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अमरेश कुमार भैया का, हंसे वाली इमोजी दीन है, हार्ट वाली इमोजी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है आसाराम भैया का, लिखिन है वाह, बहुत सुंदर समाज की कुरीतियों का चित्रण खींचा है। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप लोगन का इतनी बढ़िया वीडियो लागत है तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है हमरी लालू धुरिया बहिनी का, लिखिन है जया कुमारी नाम, अच्छा जया कुमारी बहिनी का नाम है। एक कमेंट है बहिनी, अबे वो पढ़े ना, हम जानी कि लालू कुमार भैया हैं, तो बहिनी आपका बहुत बहुत, जया कुमारी बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, नाम ले लिया है और पता चल गया है बहिनी कि आपका जया कुमारी नाम है हमारा। हाँ बहिनी, नाम ले लीना है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है हमरी सुप्रिया बहिनी का, सुप्रिया उपाध्याय बहिनी है, लिखिन है क्या बात है, वेरी नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सबिता मौर्य बहिनी का, लिखिन है सिस्टर मैं आपकी वीडियो शुरू से ही देखती हूँ जो आपने शुरुआत की थी और मुझे बहुत अच्छा लगता है, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप पुराने व्यूअर हो। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है सासू माँ कितनी प्यारी हैं, हार्ट वाली इमोजी दीन है, बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अजय कुमार भैया का, लिखिन है, अजय कुमार की आईडी से बहिनी है, इनका नाम ध्यान नहीं ना, बहिनी है कमेंट करती हैं, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है, बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है राकेश सिंह भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, आपके संस्कार बहुत अच्छी हैं और जो आपने बहू को माँ का प्यार दिया। बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, वेरी इमोशनल, हार्ट वाली इमोजी दिहिन बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से हमरी इसका शर्मा बहिनी का लिखिन है, वो तो ठीक है, बहू को अपनी बेटी बना लिया तो इस तरह से तो उसका पति उसका भाई बन गया, गजब। हंसे वाली इमोजी दिहिन है तो बहिनी सही कहो, बहुत बहुत दिल से वैसे धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन है आज खूब सजी धजी हो, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन है त्योहार के लिए लड़ मरो एक एक चीज के लिए, इतनी लड़ती लड़ती हो तुम लोग, सुखे भैया, बुड्ढा, बनवारी, मोटका और छोटका और दखिनहा, और बहुत बड़ा कमेंट लिखिन है। पुरानी वीडियो के लिए रिक्वेस्ट करी हैं तो बहिनी आई जरूर, बहुत बहुत दिल से धन्यवाद। उनके राइटर दूसरे लोग हैं तो अभी रिक्वेस्ट करा जा रहा है, बहिनी आई जरूर वो वीडियो, तो बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का है, लिखिन है इतनी, कमेंटवा में हंसी आ गई, इतनी भैंसी हो कि झूला अलग गिरे और तुम अलग गिरो, और हंसे वाली इमोजी दिहिन है। तो बहिनी दिल से बहुत बहुत धन्यवाद, लेकिन झूला बहिनी टूटा नहीं रहा काल वाली वीडियो में, बढ़िया झूला चला रहा है, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। एक कमेंट और अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का रहि गा रहा, लिखिन है कल नाम ले लेना सबका, तो बहिनी आपके कहे से पूरी वीडियो में सबका नाम ले लीन गया है। बाकी भैया बहिनी बाबू लोग, आप लोग बताओ सब लोग कि वीडियो कैसी लगी और कमेंट करो और अपनी अपनी राय कमेंट में जरूर लिखो। तो यही के साथ बहिनी भैया और दिया जाए इजाजत। और हाँ, दिव्या आरबीएल चैनल हमरे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी जुड़त हुए, वो दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें और वीडियो का लाइक कर दीन करें और प्यारे प्यारे से कमेंट कर दीन करें। तब तक के लिए भैया बहिनी होरे राम राम, प्रणाम।